जय पानी भलाई, सारा काम परा बा करे के, हैं? डिब्बा धोवे के परा बा ई। बूढ़ा हमरे अचार धय धय मारे गंधवाया। बहुत गंधात बा ई। चली धोए डाई एका ना, हमार बुढ़िया त हमार खोपड़ी पे चढ़ि जाए ई। बुढ़िया बहुत हरामी बा ई। धोए डाई। बहुत गंधात बा ई। सैया टूटि गइल कमर करधनिया ना, करधनिया हो, करधनिया हो, सैया टूटि गइल कमर करधनिया हो। ई बहुत गंधात बा। ई देखा बुजरग देखा। हमरे बेटवा के दुआरे गवा त मारी ही। अच्छा। और हमरे दुआरे डिब्बा धोवे आए हैं। ठीक है। का तोहका हम बताइत है आज। अभी मजा आएगा ना भिड़ू। का तोहका आज हम धोआइत है। हाँ, तोहका जिनका हम बताई। पानी भर। हमरे नलका काहे डिब्बा धो गया? खत्म। काहे ना धोई? काहे धोबू नलका हमार? हे प्रभु। सरकारी नलका या धो। कैसे सरकारी या? नलका हमरे जमीन में हमार या, सरकारी या? कैसे सरकारी या? नलका भले तोहरे जमीन में या, लेकिन ई सरकारी या, धोब, लेकिन का कइ लेबू? इनका देखा, रे बाप रे बाप, हमार बेटवा गरान दुआरे मारी हूँ, और तू आई आज यहाँ डिब्बी डिब्बा लेके धोवे। का करे आऊ मैं दुआरे, हाँ? हटावा डिब्बू, हम धोए ना देब, हटावा, सब हटावा। हमें दुआरे देखाओ जिन, चला, चला। ये भगवान, क्या जुल्म है। चला, हटा, निकला। आओ, आज के बाद ये कबो आओ जिन। ए, ए, बुजरी। हाँ, का बुजरा? का वा? का वा? मत हमार डिब्बा फेंकेगा। काहे ना फेंकब? का बुजरा ना? काहे ना फेंकब? काहे फेंकब ना? हमें दुआरे आई। खत्म। अरे बाप रे बाप, तो मारबू ऐसे? हाँ, हम तोका छोड़ देबे, हाँ? तोका छोड़ देबे, छोड़ देबे, छोड़ देबे। ये भगवान, क्या? फेंकब ना? हमरे दुआरे, हमरे बाप के, हमरे भतार के। का करे? तोहरे बाप के या, सरकारी या, तो भतार दे है। का देख ले, वो एक महीना बात हो गया। एक महीना के बाद कसकत रही। हमरे कसकत रही। हमरा बेटवा के मार के कान ला। हाँ, चुकाओ ना। चुकाओ ना। हे प्रभु। चुकाओ। चुकाई, चुकाई, हैं? भैंसिया, मर रे, भैंसिया, मर रे, मर रे, हैं? रुक, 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 रुक। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पे। हमका तुम्हारे को चिमटा है, हाँ? छोड़ के है ये। तू तो करिया हंसिया, हाँ? तू तो, हैं? तू तो करिया हंसिया, हाँ? उरी जान के, हैं? खत्म। ये देखा, अरे बाप रे बाप, दोई मिली हो। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, कैसे मार देती? मार का, मार का, मार का, मार। अच्छा। हे प्रभु। पहले हट जा। यार, हमरा ये भगवान, क्या जुल्म है। बहुत ज्यादा ना, मैं बहुत मेरे यहाँ बता दिया तेरे को। खत्म। गुड बाय, गया। कैसे कैसे लोग रहते हैं यार, यार। हे दीदी, अब खूब जोर झगड़ा होत है, बहुत तेज झगड़ा होत है। तई 100 नंबर बोलाए देतू, नहीं चलतू छोड़ाए देतू। अरे मरइ दे कटई, गदेलक मारे रही भले है, मरइ कटई दे, हमसे तोसी का ले दे क्या है? जाए दे फिर। ए बेटी, चल घरे चल, आ जा। चल। 100 नंबर बुला। बुला ले। जा। मारा तो होगा यार। उखाड़ ले, उखाड़ ले। उखाड़ ले बे, उखाड़ ले, जोर करे, उखाड़ ले। चला, आया ससुर। चला। आ तू ही जौन हमका सब कहिए दुआरे आवे दे तू, हाँ? हाँ, अब आवे जिन दो, पानी ना भरे चाहिए, ठीक है? के गदेलक हमरे मारे है। हाँ, इनका बहुत ज्यादा हाथ बढ़ी के बा। आया तू। हाँ, चुप रहा, कहत ही। चलते ही फोन लगा दे, हाँ, लगावा। ठीक। खत्म। आ, उ का कहते तनी गोड़ों में लंगड़ाए लागू, हाँ? ठीक है, आवा तो। चला। उनका ससुर का आज हम बताई। आवा। हेलो। हाँ, हेलो। हाँ सर जी, हम आशापुर भाटन से बोलते ही। अच्छा। हाँ, बोलो, क्या हुआ, क्या प्रॉब्लम है? हाँ सर जी, इधर पड़ोसी यहाँ मारपीट फालतू कैले हैं। यहाँ बताओ, हमें मेहरारू को मार दिया, गोड़ टूट गया है। ठीक है। क्या बात कर रहे हो? रुको, तुरंत तुम्हारे यहाँ पुलिस पहुँचती है अभी। हाँ सर जी, तुरंते आवे। ठीक है, ठीक है, पुलिस आ रही है। हाँ, ठीक है, यहीं आशापुर आउबे ना, सुशीला हॉस्पिटल के पास, घूम जाए सीधा। गुलरी के पेड़ है, तनिक आगे आउबे, बस वहीं माँ घर है। समझ गया। अच्छा, अच्छा, वहीं पे आना, ठीक है, ठीक है, आशापुर। हाँ, हाँ, यहीं हम खड़े रहबे। ठीक है सर जी, रखत है, हाँ। हाँ। हाँ, तुरंत आ रहे हैं, ठीक है। हाँ, हाँ, आवत हाँ, एगो जो ना, उनके सामने रो रो बताओ, ठीक? हाँ, हाँ। चलो, ठीक। दो बेटी ताई को कर दो, कर दो, हमारे भौजी को मारे यहाँ पहले, ठीक? उनका हम बतवा देता मैं। अरे बाप रे बाप, पुलिस बोलाए हैं। इनही के गलती रही है और पुलिसो बोलाए ले हैं यहाँ। डिब्बा उब्बा मा फेंक के। जाई ढकेलुआ के पापा के बताए देंगे, जौने भाग जाए, पुलिस आए, हम सब झेल लेबे। हे ढकेलुआ के पापा। हाँ, बोला, का भा? पुलिस बोलाए यहाँ। का? गया। पुलिस बोलाए हैं। पुलिस बोलाए हैं? हाँ। तो हियाँ जा, भाग जा, जौन होए हम सब झेल लेबे। हाँ, हम सब झेल लेबे, ये भौजी सही कहती हैं। ठीक है, हम जाते हैं। हाँ। कहो ये चप्पलवा। जा जल्दी भाग जा। जौन होए सब झेल लूँगा। हाँ, हाँ, जा, जा, हे, जा, हे, जा। हे। हाँ। बिट्टी की दवाई करा दूँ, उनका मूड़ पिरात है, हम जाते हैं। ठीक है, ठीक है, जा। ठीक है, हम जाते हैं। हाँ, जा। जौन होए हम झेल लेबे, पुलिस आवे द्या। सर, यही घर तो बताए थे। सर, लौंडे इधर आओ। हाँ, जय हिंद सर। जय हिंद, जय हिंद। मनोज वर्मा का घर कौन है? हाँ सर जी, हम ही ने। आप ही हो? हाँ, हाँ सर। कहाँ मामला हुआ है? सर, वो हुआँ अब है, ये घर है, आवा, यहीं खड़ी कर दे गाड़ी, आओ। अरे, पुलिस आई है, चली भौजी के बता सर जी, ये घर है, लेकिन पहले हमारे घरे चला, देख, हमारे औरत को गोड़े में बहुत तगड़ा लगा, भौजी, पुलिस वाला आई गया। फंस गया सी। वो घरे पार्टी पे। हाँ। चला, चला, देख ले। चला, देख ले। हाँ सर जी, वो बैठी हैं, देख ले, बहुत तगड़ा मार दे हैं। कहाँ पे है? किधर मारा है? तो पैर मार दे हैं। मारे हैं सर, लगा है। और किधर लगा है? हाथ में भी ये देखो कट गया है हाथ। हमरे भौजी बहुत मार गिरा गिरा मारत रहे। तो ये मैं बहिनिया नहीं मार दे हैं। बताओ कैसे कैसे बनाई, यहाँ पे गोड़ वोड़ तोड़ डाल रहे हैं सर जी, फिर मार दे हैं यहाँ। इनको भी मार दिया है? हाँ सर जी। किधर उन लोग? बुलाओ उन लोग को। ये घर आटे है। वाह, बुलाओ, बुलाओ, बुलाओ उन लोग को। अरे, यहीं सब आते थे, आई जाएंगे वो सब। आ जाओ, बुलाओ। हाँ, बुलाओ, बुलाओ उन लोग को। बुलाओ। बताओ, हाँ, नहीं तो हाँ, चलो, दिखाओ किधर है वो लोग, चलो। क्या इधर है? हाँ, चलो। हाँ, उन लोग को बुलाओ। बुलाओ लोग, किधर है? ओ महिला, इधर आ। खत्म। पुलिस आया है, चला। हाँ, बुलावा तो। हाँ। सर जी, नहीं सब बहिन। का बात गया सर जी? क्यों महिला मारी हो से? सर जी, ए हमका मारे हैं, धर के लतिया लतिया हमका मारे हैं, ए उल्टा दाम आपको बुलाऊ ले हैं यहाँ। अच्छा। अरे किस लिए मार हुई इसको बताओ। तुमको ये नहीं पूछने आए हैं कि क्या हुआ क्या नहीं हुआ, वो मारी है, ये मारी है। ठीक है। सर जी, नलका पानी भरे रहे, डिब्बा धोवत रहे, मार डिब्बा उठा के बहाए दी। समझ गया। एक महीना के बाद लगे कहीं हमरे तोरे दुआरे हमार लड़किया गरान ही, और हमरे लड़किया काहे मारू हूँ? एक महीना के बाद हुआ लेके चलत यहाँ, पानी ना भरे देती यहाँ। इनके दुआरे जब हमारा बच्चा जाते हैं तो इन लोग मारते हैं, जो ये फिर हमारे जमीन में क्या करने आती है? एकदम शांत रहो, शांत रहो। ये पानी नहीं भरने दे रहे हो तुम, क्यों पानी नहीं भरने दे रहे हो? इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। पानी नहीं भरे देत रही हमका। ये पानी देखिए, ये नलका जो है सरकारी है, सब लोग भरेंगे, ठीक है, सार्वजनिक है। सर जी, बात तो आपके बराबर है, लेकिन गंदगी बहुत ज्यादा कर देते हैं। झगड़ा नहीं करना है ना, ठीक है? कोई भी बाहर का भी आदमी आएगा तो वहाँ पानी पिएगा, ठीक है? बात है झगड़े को लेकर। तुम्हारा पति कहाँ है? हमारे पति जो ना इतना मार दे हैं, इनका मनसेधू गोड़ टूट गया, हमारे मनसेधू का। प्रतापगढ़ का कहाँ दवाई क्या? झूठ बोल रही हो? झूठ नहीं बोल रही हूँ। चुप। एकदम शांत, चुप हो जाओ। इतना मोट की डंडा से मारे पुलिस के आगे बात, चुप, चुप। हम बात करें इनसे ना, एकदम शांत। बात करने दो। रुको। देखिए, नल पे पानी सब लोग भरेंगे, ठीक है? सब लोग पियेंगे। कल अपने पति को और तुम 11 बजे आओ, रिपोर्ट लिखाओ, ठीक है, थाने पे। ठीक है। ठीक है। ठीक है सर, चलिए। ठीक है। चलो। ठीक है, ठीक है, हम आ ही जाबे। हाँ, आ जाना। अब झगड़ा नहीं होना चाहिए, ठीक है? ठीक है। ठीक है। पुलिस के जाए दा, अबके तोहार दूनो गोड़वा तोड़ देबे। तोहार गोड़वा बहुत पुलिस बोला। अरे चला, झगड़ा ना जा, चला। हाँ, चला, चला, झगड़ा ना करे।